इतनी देर होइ गई, अभी तक वो ना भइन, पता नहीं कहाँ रह गए। फोन लगाई तो। हेलो, हाँ, कहाँ बाटू? तोका लखत 1 घंटा से आके यहाँ बैठा है यार। हाँ, आवत ही। जल्दी आवा। बस यही गडौना में पहुँची, तोरे पिछुआ यही आई गई है। ठीक है। हाँ, बस आई गए। ला, आई गए। कहाँ रह जात हो यार? तोका इतनी देर से फोन करते ही हम, ये 2 घंटा हो गया हमका बैठे। तू इतना फोन करत है, घरे बाटेन, ठीक है? फोन उठाए ना पाए, फोन साइलेंट पे लगाए रहे हैं। अच्छा, तो कब गए हैं? अबहिन निकरन ड्यूटी से, हम इधर आए हैं। हम यहाँ 2 घंटा बैठ के परेशान हैं, हमके कहाँ गए भौजी के सौ ना सठल गई। कैसे तू बोलत हा? मोहे से बोलबो कैसे बोलबो? अच्छा, हम कैसे और सेट हो जाबे, बताओ तो हा। भौजी जी, हमसे भी कैसे और हो सकत, का भरोसा? तोका ये विश्वास है हमरे ऊपर? अरे विश्वास करी तबे तक केहू ना पटाए, नहीं केहू और पटाए ले। बहुत लड़की पीछे परेशान कैसे तू ऐसे कहत हा हमका? हम और कैसे पट जाबे? और का, जैसे हमसे पटी से केहू और पट सकत नहीं। ऐसे ना कहा, हम तोसे बहुत प्यार करी थी, समझे कि नहीं? बताओ, कैसे इतना मोटान जाती है तू, हैं? कम मोटान तोका अच्छा ना लागत है? अरे रजाई गद्दा सो चली जाती है, तनी कम खा। समझ ला, हुआं पहुंची तो हम जान गए, हिले त धरती उरती हिले लागे से। समझ गए, तू ही ना आवत यहाँ। बस तोका ये मिलत है मजाक करे हमसे कि सही सीरियस में कहत हा? बताओ, तोसे मजाक कर, किसी मजाक करे भाई हम? हाँ, सही कहत हा। तब? बताई, हमहू बहुत मन, हमार मन कहत रहा देखे क्या। आ इतने दिन होइ गए, तू अउबो ना भया हा। कहाँ रहा, कतौ गए रहा का, केसे और बतिया था? पहले अपन मोबाइल चेक करा। मोबाइल में रिचार्ज ना बाटे, तोसे कह रिचार्ज कर, रिचार्जो ना करा हुआ है। नंबरो दिखाए। अरे नंबरो चेक कइला, मेरे रिचार्ज ना बा, तो नंबर का करबू देख के आए। ई के नंबर है? वो ऐसन कस्टमर केयर नंबर है वो। झूठ बोला। फोन लगाइला। फोन रिचार्ज ना, ना, कहाँ से फोन लगाई? अपने के फोन लगाइला। हम सब नंबर अपने के हम लेबे, ठीक है? ले ला। ए, हमरे अमन आइन का बैठा हन, हियाँ का करत हन? तो कहन जात है लखनऊ। का करत बाटन हियाँ? लागत बा देखे के पड़े, चल के देखे। चेक करे, कौनो दिक्कत उक्कत ना बा। अब तू ही ने ओके खाइए बा, कैसी बतिया बतावा हमार। इतना में नंबर है, पता ना के के नंबर चेक करी, अपन रख ला मोबाइल। चल रख लेते हैं। हाँ, का सही? लखनऊ से हमरे पर कुछ लेके आया नहीं? बतावा का खाबो, चला खिया दी तोका ना हम। चलो चाउमीन खिया दे, हमका जाना था हमका का पसंद है। अरे चाउमीन तो जितना का उतना खिया दे। तोरे अलावा के ये बाटे है, इतनी निक के बाटू, मोट के खूब बाड़ा है। तोरे में के का माया बतावा हमार। सही है, मोट के माने बहुत अच्छा लागत है ना मोटवार। तो वही का देखी नौके घरे भौजी बाटेन। हाँ। अउ के का माया? तब बतावा का का, बतावा का का खाबो? तोको बताई ना, मोट मनई कहाँ कहाँ काम आवत है, जैसे वो का कहते हैं कि का जैसे नाम मान ला है? हमका के मारे उरे लाग, भौजी रही मोटी के बचा चल रही। और का, हम पटक पटक के मारब ओका। का हो? यहाँ का करत हो तू? बैठा ही, तू कहाँ गए रहो जो हियाँ आई गयो है? कहाँ गए रहे हो तू? कहाँ गए रहे? तू तो गए रहे लखनऊ। अबहीं आए हैं ना हम। कैसे यहाँ परखवा में आ गया तू? अरे घूमे। घूमे आए रहा? ओके का इनका कैसे चाट चाउमीन खियावत हा? हमें तो कबो ना खियाया, हमरे दाम तोरे जेबी में पैसे ना आए रहा। तो कैसे इनका चाट चाउमीन खियावत, के है ना मोटका? कैसे बोला कि इनके कैसे जबान संभाल ले, हमका कुछ बोले ना के है नहीं। तू के यहू? के यही पहले तू बतावा। अरे भौजी है ना, के है ना? हम भौजी है तो बता ना सकत है के ही हम। के है बतावा? अरे, ई दुनो मेहरारू, एक लड़की मेहरारू के बीच में के है? अमन है का ई हमार? देखी चली त ई का करत है, ने दुनो नोची डालत है हमरे बेटवा के। कैसे मोटका भैंसी हमका कह दे, तोरे सामने तू बोल नहीं पाता है। भैंसियो है ये हूँ। ई पहले बताओ। तू ही बतावा कैसे बोल। अरे छोड़, छोड़, कैसे कनवा ऐंठ देते? तू सुन के हऊ, बतावा। पहले ये बतावा तू तू के हऊ? हम के नहीं, पहले तू सुन के हऊ, पहले बतावा, फटाक से बतावा। हऊ, का बतावा ना? हम इनके गर्लफ्रेंड ही। और तू के हऊ? हम इनके गर्लफ्रेंड ही। हम इनका, ये के है, इनसे पूछा। के है ना, तीनों जने बीच में आके बैठ गए। हाँ? हमरे मम्मी है। गर्लफ्रेंड रखे है, भगवती काटू। यहाँ तरे बैठा है, तो हम भेजे रहे सब्जी लियावे खातिर ना, तू यहाँ बैठा है, आशिकी करत है, तबे तोहार बड़कवा भैया कहत रहे, हाँ, तो चप्पले से मार भगवती काटू, तू पागल आन है।